भगवान। हैजा कटाऊ, घर के सफाई में हम परेशान हैं, तुम पड़े सोवत हा, कुछ कइ नहीं सकते, किंचा बर्तनवे मांज दिया। हमार सिर दर्द करत है, हम कुछ कइ ना पउबे, जाके कइ लियो। जब कुछ कइ नहीं सकते तो हमरे नजर से हट जाओ। हाँ, हाँ, जाइत हन, कइ लियो। अच्छा। भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? अबे साले नहीं के, हियाँ तू बैठे हो, हुआँ केहू बुढ़ापा का मारे डारत, आज छोड़ा नहीं सकता। अरे दादा रे। अरे दादा रे। भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? ये सुनो, सुनो, का भाई, काहे दौड़ाए मारे खातिर? हमरे घर में घुस के हमका छेड़े। हम कहाँ गए रहिन इनका छेड़े? हम तो इनका बचावे गए रहिन। तो तू गए का करेगा? अरे बचावे गए ना। हैजा कटाऊ, तू कबो सुधरबो ना। जब देखो जब पैसा, पैसा, हर त्योहारे पे पैसा मांगा करत, कहाँ लाके दे दी पैसा? हम कुछ नहीं जानत, हमका पैसा चाही तो चाही। कतने दिन से कही थी शहर चले जाओ, काहे नहीं जाते? जाओ, चले जाओ। हे, हम शहर ना जाबे, शहर में हमार मन नहीं लगते, चाहे पूरे गांव से कर्जा ले ली। तो ठीक है, जाओ पूरे गांव से कर्जा लेके आओ, हमका पैसा दियो। ओए, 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 चुपचाप पैसा मत दे तू, ठीक है? इनसे कह दो पैसा मत दे दिए। जाओ भैया, उन्हें से पैसा ले ले, हमसे मतलब नहीं ना। अबे कहाँ गया बे? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कब तक भगिए हुए हमसे? और ई चक्कर में न रहिहैं कि भाग गए तो पैसा लेके न देंगे। संझा के हुए फिर और पैसा बिना लेहे जाब ना। चलो। फालतू पैसा नहीं होता इसे, बिना लेहे जाब ना पैसा हम। अच्छा। घरे का तो गा है, कहाँ चला गया, जाए देखी जाए। लेकिन एक सेकंड। भाई, एम्बुलेंस भेज दो। कहीं के डर पड़ी है? फिर तू दारू पियत है? अरे दादा रे। चुप! हम तो आप ही थे रे कि तोरे बाप के मार देनी एक तमाचा ना, मुंह पीछे घूम जे। अबे साले। छोड़ तो इनका मार दी जान से यार। ए, छोड़ दे। ए, छोड़ तो बे। अच्छा, बहुत होइगा, चलो घरे खाना खा लियो, काल से नहीं खाए, सुबह से दारू पियत रहो। चलो। चलो घरे सो जाओ, पानी बरसत है यार। चुप। कहाँ ज्यादा होइ गए रे? कहाँ ज्यादा होइ गए? तुम लोग घर का जाओ, हम चले जाब अकेले। हट! अरे दादा रे! और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। कहाँ रहे हो वहीं तक? हैजा कटाऊ, फिर तू पी के आ गया? कहाँ पे आयन? बताओ कहाँ पे आयन? तो हमेशा पिए नजर आई थे, हाँ? हैजा कटाऊ, बताओ, दिखाते हैं, चुपचाप नहा के अंदर बैठो तक। Good bye. हैजा कटाऊ, अगर आज के बाद दारू के एको बूंद ना तो तुम्हें छोड़ के हमेशा हमेशा के लिए न चली गई तो अंजलि हमारा नाम नहीं। सुधर जा, बताई दे रही। अरे दादा रे। अरे, निकल, निकल। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। हैजा कटाऊ, हमसे झूठ बोला था। गलती होइ गई। तुहरे गलती के वजह से जौन एक ठी छगड़ी रही, वहू चली गई। का हो जेठी, काहे तू परानी लड़ता हो? अबे साले। कुछ नहीं यार। अरे लड़ाई झगड़ा छोड़ो, ई बताओ कलिया बरतिया मजा आई कि नहीं आई? आई तो है यार। तो खाए वाए मजा आई ही? अरे यार भाई, खाना के बात न करो, खाना नंबर एक के रहन। हमें तो दही बड़ा, पनीर और चाउमीन और भाई रसगुल्ला बहुत टॉप के बना रहा, मजा आइ गए यार। हाँ भैया, खाना तो ठीक रहा है। खानवा तो ठीक है रहा, तू ई बताओ दहिजवा काहे नहीं लिखायो? अरे यार, का बात करत है, 151 रुपया हम लिखावा है दहिजा। अउ का भैया, हम इनका खुदा दीना 151 रुपया कि जाओ दहिजा लिखाए देहो। कहाँ लिखा है कापी में? नाव दिखाओ, शुरू से आखिरी तक दहिजा लिखे वाले हम। खाए के चुप्पे सरक यहाँ है, दहिजा कहाँ लिखा है, पढ़ के दिखाऊ हमें नाव इनके। अरे बाबा! बोलो, बहुत दोगला बाटी थी। दहिजो नहीं लिखवायो का? लिखवावा तो है, हमें लागत पन्नवे गायब हुई गा है इमन के। ओए, देखत यहाँ इनका झूठ बोले के भाई एक हाथ धुआत है। अपने परत है तो ई साइकिल दे दियो, कूलर दे दियो, फ्रिज दे दियो। आज हमरे परत बतावत है पन्ना फाट गा। एक काम करो, आज से हमार तोहार खान पियन बंद, दोबारा आज के तारीख में नौदा तोहार ना हुई। अबे साले। दहिजा लिखाए नहीं तो पैसा कहाँ गवा? अरे ऊ कहा कि हैजे कटाऊ, दहिजा नहीं लिखा तो पैसा का होइगा? हमें लगे डीजे पे नाचत रहन, गिर गा। नाचे में गिरा है कि दारू पी ले है भाई? ऊ हम गिर गा ना। तू से तो हम कंटाल गया, तू कबो ना सुधरबो। भैया, वीडियो अच्छी लगी हो, चैनल का सब्सक्राइब कर लियो भाई। और लड़की के शादी रहे, दहिजा जरूर रटावा करो, हमरी तीना दहिजा के इना कर लिया करो। और भैया, मिलते हैं बहुत जल्द अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत। हाँ, बस आ गए। बहुत मारे भैया, राम हो। ए, मार के, तेरी बहन को। हट बे। कौन मारे से बताओ? कौन मारे से तो है? कौन है रे? अच्छा, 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 अच्छा। अबे कहाँ गया बे? ये सुनो तो, हाँ? चलो घरे, थोड़ा काम है। जा सुन, जाते प्यार से बुलावत हैं यार। जा हो। चलो। जल्दी बताओ कौन काम है? हैजा कटाऊ, तू से तेल मंगा रहे, निया मा करहिया जर गा, तू वहाँ बैठ के पत्ता खेलत रहे। भारी मिस्टेक हो गया सर। हैजा काटे तमाशा देखे आओ। अरे दादा रे। तोहार माटी दीन जा, हैजा कटाऊ फिर मूत पी के आए गए। भाग जा, मैं बहन एक तमाचा मार। कहाँ गया बे? हैजा कटाऊ, हम तोहार मेहरारू आइन, दारू तो बहुत दूर के बात, तोहार हगनी मुतनी बंद करा देब, कौनो चक्कर में पड़े हो। अरे बाबा! अरे दादा रे! अबे साले। दादा। हाँ भैया। तुसे एक काम रहा। हाँ, बताओ भैया। अरे दादा, वो काम दादा, बताओ तो, अपने मन का करबी? अपने मन का करबी? वो दूसरे के द्वारे का करे, परपंच करे करे। ये खाना नहीं बन गया, हमें टहलिक जान दिया होती है। काहे गए दूसरे के द्वारे? और दूसरे के घरे जाब छोड़ दियो। और सुनो, काल से अगर हमें 7 बजे खाना ना बना मिला ना, तो हाँ, मौता यहाँ है। दादा, काहे मारता है मेहरुआ का? अरे, तू जानते हो नहीं, बहुत खतरनाक लौंडा है वो। किंचो गलती पाए, वो मार धुन दिया था कस के। कौन कमवा रहा तुम्हें भैया? अरे दादा, 2 मिनट रुको तो। अच्छा। मूड खराब कर दीस यार। भैया। हाँ, बताओ यार। अबे साले। अतना अपने मेहरारू का मारो यार, एको लफ्ज नहीं बोली थी, सब कैसे कह लियो तो भाई? तू नहीं जानते बे मेहरारुअन के बारे में, उनका जतने दबाए के रखबो ना, वतने सही रहत, नहीं तोरे खोपड़ी पे चढ़ गई ना, जिंदगी तो बर्बाद कर दी है। अरे भैया, सही कहा था, यही तो हमसे गलती होत रही। आज तू हमार आँखी खोल दे, रुका, चली था ना, मैं इनका बताई था। अरे दादा रे। तू तो सही बनाओ खाना, नहीं तो है सही कह दिया बाबा। अरे बाबा, निकल बाहर। जब देखो, जब जहाँ का भेजे रहा थी, पागल समझा, तोरे बाप के हम नौकर लाग हन। आज से हमसे ऊंची आवाज में बात न करो, नहीं हमसे बुरा केहू हुए ना। चूतिया समझ ले हाँ है। जहाँ देखा, ई कह दे, ऊ कह दे, ई ला दे, ऊ ला दे, साले के मारे आज जिंदगी बर्बाद कह के रख दे हाँ। आज के तारीख से हमरे पैर के नीचे रहबो, जौन हम कहबे वही करे के परे तोहें। हैजा कटो, तू हमका अपने पैर के नीचे रखबो, तोहार तनी बड़ी औकात। के भर दी तू कहि के, कहे बौड़त हौ। हे महारानी, हमसे गलती होइ गई, थोड़ा बहक गए रहिन। अब दोबारा ई गलती न होए, जौन कहबू सब करबे हम। दोबारा ऐसी गलती करे का सोचबो न करे। बड़े खतरनाक लोग हैं। भैया हरे, इतना भाई मस्त मस्त वीडियो आवत रही है, आप चैनल का सब्सक्राइब कर लियो भैया। अच्छा। और देखत हौ, दूसरे कहे में ना आवे के चाही भाई। ए, इधर आओ। हाँ, बस आ गए भैया, चैनल सब्सक्राइब। ए भैया, बचा लियो हो। ए, केहू है भाई? ए भैया, बचा लियो भाई। ए, बचाओ भैया, ए। हाँ भाई, हो। छोड़ दे यार, जाजू नहीं मार डारे यार। अरे का भाई, बताओ भी। अरे भाई, हमें जाजू नहीं मार डारे। अरे बता, कौन तोहे मार डारे, बता दो। अरे गांड फट गई। भारी मिस्टेक हो गया सर। बैठ के मोबाइल चलाता, लगा नहीं सकते हो आए के? एक चीज बताई, हमें गरमायो ना, तू आपन काम करो, हम सब आपन काम करे आवा। का किंचा पे लगा नहीं सकते हो का? हमहू तुसे कहा किंचा बर्तन मांज दियो, मांजो का? जब काम बांट दिया हो तो अलग अलग आपन आपन काम करो, ठीक है? तोहार नौकर हन का? का कौनो मेहररुए काम नहीं करती का रे? और अभी तो रुको। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। अरे बाबा! मारब ना, एक के फैट में लगवा। तमाशा देखे आवत। ओए, रुक जा रे, मारब नरुआ उखाड़ दे तोहार। अरे साहेब, हमें छोड़ दीन जा, हम कुछ नहीं करे। रुक जा, नहीं बहुत बुरा है जे। अरे साहेब, ए, ए। का भाई साहेब, काहे इनका मारत हो? इनका दरोगा साहेब बुलावत हैं, प्रधान जी से कौनो मैटर करे हैं, जात नहीं न हुआ। कौन बवाल कर रहे हो प्रधान जी के साथ? हम कौन बवाल करे हैं प्रधान जी के साथ? ये लोग खाली हमें फंसावत हैं। हम कुछ नहीं जानी, चलो दरोगा साहेब बुलावत हैं, नहीं अगर हियाँ आइ गए ना, जौन न हुए वही हुए। चलो। ओ साहेब, छोड़ दे। बाप रे! प्रधान जी, आप टेंशन ना लियो, जे तोरे खिलाफ होए ना, खाली बता दे, ओका अंदर कर दे, बाद में छुड़वा लेहो, तोरा भौकाल बन जे। परेशान ना हो तू, जब तक हम रहबे ना, तुम्हें हार ना दे प्रधानी हम। अरे साहेब, अब की हमार प्रधानी थोड़ा खतरे में है, दो तीन आदमी मेरे खिलाफ हो गए एकदम हमरे। हाँ ठीक है प्रधान जी, वो जौन जेडी तोरे बहुत खिलाफ बोलते रहे ना, उनका भेजा हमें पीटते लेके आओ तो हम हवलदार। बस खाली थोड़ा हमहू सब पर ध्यान दे रहे हो बस तू। अरे हम समझी तान साहेब, तू परेशान ना हो, तुम्हें हर महीना खर्चा पानी मिला करे। भैया साहेब आएगी। का हो? उल्टा सीधा बहुत प्रधान बोलते रहो का? हैं? चलो तो मैं अंदर करता है हम। अरे साहेब, कौन गलती करे हन हम? गलती? बहुत बड़ी गलती करे हो तुम। तुम्हें मैं पता चल जाए, ठीक है ना? पी के उल्टा सीधा गरियावत हो। चलो थाने चलो तुम। अच्छा साहेब, फिर से बताओ, ये कौन गलती करे हैं जो इनका लेके जाओ? कौन प्रूफ है? हमें पता, तू प्रधान मिलके दू जन इनका फंसावे वाला आ गया। पहले काम करो, वीडियो बंद करो, वीडियो बंद करो, ए, इनका वीडियो बंद कराओ पहले। एक काम करो, तू जा यहाँ से। वीडियो ना बंद हुए, बताओ काहे बार इनका लेके जाता हो? और प्रधान जी तुहू का फंसाऊ भाई। प्रधान जी, वीडियो बंद करवाओ पहले। ए, ए, वीडियो बंद करो, वीडियो बंद करो जल्दी। ए, बंद करो, वीडियो बंद करो। चुप रहो तुम, बीच में ना आओ। वीडियो बंद करबो? रुको तो बता दे, रुको भाई। लाओ, रुको, बता दो। अरे रुको प्रधान, रुको। एक काम करो, तुम लोग जाओ यहाँ से, जाओ, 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 जाओ। जाओ। वीडियो बंद कर लो, जाओ। जाओ। हम ना जावे, ये हमें बता काहे बारे तुका फंसावा था? अरे वीडियो बंद करो, जाओ यार तुम लोग। अरे जाओ यार भैया, ए, इनका लेके चलो, जाओ। चलो, ए, प्रधान जी नमस्कार, चलता ना मैं। नमस्कार प्रधान। चलता हूँ। अरे साहब, कहाँ जाता उनको देखो तो। अरे कहाँ देखी यार, देखो तो वीडियो बनावती है तो चक्कर में वर्दी चली जाए यार। चलो ए, साहब, चलो। चलो। प्रधान जी, तुही सब करावत हो कि खड़े हो प्रधान, तू का बताऊ भाई? हाँ, आए वोट ले ले तो जाना। हे रे, चलते। चल, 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 चल। अरे दादा रे। अरे दादा रे। से मार देबे तुहैं। हम जैसे शेर का मार के दिखाओ। साले कलेजा निकाल के हाथ में रख देब। अरे हे भैया। अरे यार, हमें ना मरते हो यार, वो तो मेहरारू के सामने इतना तो बोलइन के पड़े यार। ऐसे हम पातर आदमी, जाके हमरे मेहररुआ के मरते हो नहीं, रोज हमें मार मार खुदे यार इनका कइ दिया है। जा यार। अरे दादा रे! भारी मिस्टेक हो गया सर। कौन है रे?